अरे लड़ गइल नयनवा, लड़ गइल नयनवा, राती सरहज से लड़ गइल नयनवा। ऊपरी एकदम होइगे कंडा, मतलब हाँ, रवाई के झुराई के मतलब। का भा एकरा? का भा एकरा? का बा हो? सुनात ना का? अरे सुनात है, हम इतना काम में बिजी है, तोरी खान हमरे पास फालतू के टाइम नाई बा। हमका ई बात बतावा। का? जगह जमीनिया काहे अपने तू नाम करा लिहा? तो केकरे नाम रहे उ? हमार हिस्सा ना कहा था? अरे हिस्सा तो बा। हाँ। दिन भर पेट टल्ली रहत है, पता चला कहूँ केहू के नाम बाँच दे होई गए। का हम तोरे पैसा के पिए थे, हम कमाए जो पिए थे। का कमात है यार, तू फालतू बात करे है। हम अपन पिए खाए बिना कमाई थे कि तोसी मांगी थे? हाँ, हमसे ना मांगत, काहे इतना गरमात हा? तोका कौनो भारी देहे यहाँ का यार? हमारा आधार कार्ड तू चुरा के रख ले, यहाँ ना देता। चुरा के ना रखे, ई तो गलत तू कहत है। मत कहा कि हमारा आधार कार्डवा ना देता है। असल में यार, बैंकिया में ना जौन आटे तोका उ बनवैया रहे ना हम, ओका का बोलत ही, अरे यार, जो वारिस? हाँ, वारिस, वारिस। वो तू बनाई देबे, हाँ? अपने मेहरारू बनाए बाटे, हमका ना पता का? कहाँ से तय पता लगाई? ना, हमका जौन जानता, हम पेट उली रहे, हमको कुछ पता ना लागत। अरे, होइहैं तोहरे पास ना, 52 जने होइहैं, जौन तोका चौंकावत होइहैं, और दुनिया भर के तोहरे ही दिमागवा में भरत होइहैं। भरत ना होइहैं, हमरे नाम आधा जमीन करा, ओकरे बाद घर दुआर सब बटे। एक में न रहब हम। का बटे? घर दुआर, आधी जमीन सब। बस होई गए? होई का हो गया? अकेल नाम करा ले गए चुप्पे से अम्मा के लिए आए के। अरे यार, तोहार दिमाग खराब होइ गया। घर दुआर बतावा, पुरखा के जौन आटे घर दुआर बनावा, और तू आज ओका बाँटे के कहता है। तो अबे अम्मा रही ही तो का करे तू गया अपने नाम करावे, बतावा चुप्पे से। दवाई के बहाना लिया के चला गया तब तो। अरे यार, अम्मा खुदे कही कि जौन आटे बेटवा एका ऐसा करा कि तू अपने नाम कराइ ल्या। एकवा बेटवा है एकदम लिहाड़ा, उ कब केका लिख दे, कौनो पता नाई बा। यार, हम अपने हिस्सा के लिखब, केहू के लिखब ना, तोसी हमरे हिस्सा से का मतलब है भाई? अरे यार, तू लिख देब्या तो खराब केके होए, नाम केके खराब होए, बबुए के तो नाम खराब होए। यार, हम इतना लंठ ना है जितना तू समझत है। अरे, उ तो हम जानता ही तू कितना ठीक है, का वहा ठीक है। ठीक ना, हमारा आधार कार्ड दे दे, हम चाहे जौन करी, तोसी ना मतलब है। कहो तोका आधार कार्ड दे दी और जा बढ़िया अंगूठा ठाप ठाप के जौन आ पैसा गड्डी के गड्डी सरकाए ल्या, बाबू वाला अकाउंट तोहरे के हम ज्वाइंट है। तोसी का मतलब है? तोसी तो अम्मा के ले गया, सब लिखवाए ल्या, हमका चूतिया बना दिया। अरे तू बात करता है वह लंबी लंबी, फालतू बोला ना, दवाई करावे के रहा ना अम्मा के, काहे नहीं कराया? तो बाटा तो दुइनो परानी खात आत कराउब हम। हाँ, तो हम करावत है, तोहरे काहे मरचा लागत है वही हो? दवाइये के बहनवा वही ले गया, जौन लिखवाया, अंगूठवा लगवाया। हाँ, लिखवाए, जौन करे को जा कइला, ना दे। ई तो हमका उन्हन बताए देन, दुइनो मिले जौन करे हैं, तोर तो गवाहिया दे। अरे, जाही जे बताए दे हो यार, ना दे, जौन करे को जा तू कइले हा, जा। जात है, उल्टवा देबो का मुकदमा कई के, अबे खारिज दाखिल ना होई देब तो। अरे जा यार, तोहे 52 आदमी हमरे सामने मुकदमा करे ना, वैसे चला का कागज पेल ले। जात है, ये बा ना तोका समझत रहे मूड़ी काट। मूड़ी काट लीन, फालतू बात ना करा, बता देते ही। अबे कहत ही, शादी बियाह तोहार होई गए, तोहरे नाम आधा दे दी। बियाह करउबे तब तोहरे, तू तो लगते ना नमा बियाह होए। अरे तो बियाहवा ऐसे कौनो मूरी गाजर ना बा, होई गए, ठीक है? अब इहे देखुआर तबे होई गए, एका छोड़ पहिले अंदर कइले, तब बियाह होए, ऐसे ना होए। तू देखुआर लावा, हम दारू छोड़ देब, एको दिन न पियब। बस तब तो ठीक है, तोहार बियाह करा देब, आधा दे देब, जगह जमीन आपे ले ले। चला ठीक है, एक हफ्ता टाइम तोका देत है, यहाँ देखुआर लाया। चला ठीक है, हाँ, जा। एक हफ्ता में वेट करब हम। हाँ, यहाँ गरमा हिया हमका। एका का करबू लइ जाए? जौन चार दिन के इकट्ठा गोबरवा भवा, उहे फेंकब। हाँ, गोबरवा मूड़े से नहीं जाए सकत। हाँ, मूड़े से ना लइ जाए पाओ, बिना एका निकालत है, भर दे, तू लइ जाबे। तू कम नाय बाटू, तू कम नाय न, तबे भय करवा जौन आ जाई ठरान हमका। का भा? का भा, का उ कहता जौन आटे हमार जगह जमीन सब बांट दे। कैसे उनका पता लग गया है? पता न लागे, दिवाली कान होत है। तब तो तू चिल्ला चिल्ला कहत रहा, "चला उनका गवाही दे, अभी न लैली, उनका लिए आली", तो का न होए? अरे का न होए, मतलब ई या कम से कम ओकर साले की समझ में आवे के चाही कि कबो हमरे नाम कह देइहैं, और करे तो है ये है, लेकिन सोच दादा तनी सुधर गया है, पियत खाता है, दारू सारू छोड़ दे, बियाह होई गए, वही मेहरारू के नाम ओकरे कह देंगे। हाँ, मगर अपने सब सही से होई जब तो खराब है। चार मने सुनिए कहिए ये बड़का भैया में कराए ले। का? कहो भैया, सुने दोनों भाई झगड़ा करता है। कहाँ यार, हम झगड़ा करते, तोहका के बताए दे? अरे सुने है, हम कहते झगड़वा करत है ना, अरे जगह जमीन बेचे को ना, बताया बेच खरीद ले। अच्छा, वही यहाँ दिया है ना कि राजा के पता ही नहीं। हाँ, ये वन बांटे आई यहाँ। अरे हम कहे अब चलिए, पहले से कह ली तय तुकार, ना तो आन के बेच देबे। अरे यार, बेचब ना हम, ठीक है, तोहरे होत बताया, हम खरीद ले। ना, हमरे पास होता तो हम तोते क्या करी? कै रुपया रखे बाटे? है एक आध 2 लाख। हाँ, तो हियाँ से निकला, 2 लाख के जमीन ले, भाग। ई सब उहे भाई करवे के वजह से होता है, का जान ले। और तब तक अबे मैं भैया हैं, मैं भैया हैं, ले ले भैया, ऐसन होत हैं। इनका कुछ जुगाड़ करे के पड़े, जौन दिन में घूमत है ना। अच्छा, एका निकलवा ला, गोबरो भर दे, ले जा, फेंक दे। ऐसे पड़ा रह जा एक दिन और रात, दिमाग हमारा है गरम, बता दे।